का रे बुढ़िया, बनि गए खनवा? मने आज बनि जाई कि नाई तोर खनवा? हाँ, हाँ, लल्लाई गई, या लल्लाई गई ही लागे। हाँ, जब दिए लागो खाना, तब नाई इनसे लिलाला, और जब नाई बनाए रहो, जब तनी भर देर होइ जाए, तो ये लल्लाई जालिन तुरंतई। मने तोहार खाना बनत बा कि बीरबल के खिचड़ी नाई बनी होत बाए? नाही, नाई बना बाटे, आओ, आओ बनाए खाई लियो अपने, भसुअट तो नाई बाटे। तो का करे खत्ती मने तू बाटी, तू बनइबू कि हम बनाइब? का रे बुढ़िया, ते ढेर नाई बोलत बाटे, खनवा लाग, एतना तेज भूख लाग बाए, सुबेरे के 10 बजे वाला बाटे, यहाँ पे नाश्ता नाई मिला बाटे। है नाई तो जल्दी खनवा लाओ, ना तो देखत है, यह डंडवा उठा के डंडियाई देबे हम। जल्दी दे, गुस्सा लगवाओ भर ना हम्मे। काव कई लेबो तू, हैं? काव कई लेबो? दुई कुल्ला दारू पी ली है तो बड़ी बात ही आवे लागल है इनके। सूत उठ के उहे खाली इनके बिलगाल और कुछु नहीं। भागी जाओ यहाँ से, नहीं तो ये देखत हो डंडवा, तुहे हम डंडियाई देबे। जब बन जाई खाना तब ठूस लिहो, जाओ यहाँ से। मने तो ज्यादा नहीं बोलत है, आय? तोका ज्यादा पता बाटे कि हम दारू पी के आए बाटी, आय? चिल्लात है झूठो के, खनवा दई दे, भूख इतना तेज लाग बाटे ना कि गुस्सवे लागत बा। अरे मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे, बन गया बा खनवा कि नाही? का मने सठियाई गए बाटे, कहाँ से मोटकी पतोहिया आई जाई है? हो देखो, हम तो भुलाई गए रहन। फिर वह जात रहन, कहा, "हे बुढ़िया, लाओ खाना दे जल्दी, खाना दे, जाई हमें तनी भर जाए बाटे भानपुर, काम बाटे तनी भर, दुकनिया के सामान लावे के, जा, लाओ जल्दी दे।" जस तुहे सामान लावे के बना, तस हम जानित बाटी कुल। हाँ, दहिजरू पूत नहीं के। भूज ढारत बाटे एकदम से तू। हाँ, 1 मिनट घरे इनके टिकी नाई गोड़, बुढ़ापा में इनके चला बाटे, यहाँ से वहाँ दौरी हैं, इतना ताई गिरा परा ना हो तो और कान का कैली है। खाना पानी नाई बना बाटे, जाओ, जब बन जाई तब दे देब खाना। अच्छा ला बुढ़िया, लाओ खाना निकाल, और ऊ वहीं में प्याज काट दिया और चटनी पीस दो, एकदम तलख का चटनी पीस, लाओ दे। आमे के चटनी पीसे, आमे का एकदम तीत तीत, एकदम खट्टा खट्टा नीक का पीसे। तू तो एकदम लल्लाने रहा ले, जैसे लागला कौनो चीज पाए नाई बाटे है। हई चटनी पीस, हऊ चटनी पीस, हम कुछ नहीं पीसब उसब। यही में करत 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 हालत खराब होई जाला। दुई मनई खाना बनावत बनावत मौती आई जाला। हई मेर बनाई दो, हऊ मेर बनाई दो, एकदम दिमाग खराब करे रहा लिन ये। हिम करत करत कब सुबेरे संझा होई जाला, पता नाई लागत। यक्को मिनट सुताए के नाई मिली इनके आगे, है नाई तो हरदम चटनी पीस दियो, तो हऊ कई दियो, तो हऊ कई दियो। इनके इन्हें नाई उठ के कई मिलाला, हम नाई कई पाई। जाओ, ये खाना बनत बाटे, खाई लियो और चला जाओ। ज्यादा डिमांड करो भरना, हम नाई दे पाई इतना कुल कई वई के। है नहीं, ये बैठा रहिए तो ई नाई सोचिए कि दुकानी मनई आए बाटे, ला उठ के दई दी, तब हम ही बोलाई हैं। मने तोहरे गोड़वा में कुछ होई गए बाटे, नाई उठ के दई सकत बाटे हो। दुई मनई आई जाइए तो इन गरियावे लगिए तुरंते, बड़े गरियावे नाना बना बाटे ये। हाँ, भागी जा, चुपाई मार के वहीं बैठ जाओ, कहूँ हिले के नाई बाटे घर से। जब देखो तब दौड़ते रहिए, दौड़ते रहिए। और खेते काम बचा बा, ओका कई लियो, तनी भर जाओ बिया उआ छोड़ दियो, जे ऊ कुल नाई बिल गई इनके, वह खाली ढकवले कह दियो। तू हम्मे काम बतइबू? आय, हम्मे काम बतइबू? तू जाओ अपने कह दियो, काहे नहीं कह दिया तू कि बिना करे हुआ बाटे, खाली बहुत बात ही आवे लाग बाटे तोहरे लोग के। हाँ, खाना तो दई नहीं सकत बाटी, आए बाटी काम करवावे वाली हमसे। जितना हमें सूझत बा, तितना हम कई दीत बाटी। हमसे ज्यादा बात कही करी भरना, वैसे ही गोड़ पिरात बाटे झूठो में, है ना? तो ऊपर से ये बकबकात बाटी। खाना वाला बुढ़िया ना तो हम जाइत बाटी, हाँ, नहीं तो नहीं चाहिए तोर खाना वाना हमें। नहीं चाहिए तो मांगत का बाटे हो, जाओ, नहीं चाहिए जब लल्लान रहले एक एक चीज खत्ती तब नाही, इन बिना खाए इनके उपासे बीती इनके। चला जाए यहाँ से, जब बन जाई खाना तब लाग दई दिया भाई। अरे अम्मा, ए अम्मा, बाटी की नाही? ई कमन हुआ, मोटकी हुआ का? करे मोटकी, मोटकी रे, का करत है हमरे घरे आए बाटे? काहे मने नाही आए सकित बाटी का? नाही किए आवे कहीं से तुमसे हमरे घरे, भाग यहाँ से, भाग, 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 भाग। ये हमार मैया देखो कमन मेर भगावत बाटे। अम्मा, ये देखत बाटी, कुछ बोलती हूँ काहे नाही इन्हें? का बोली इन्हें, एकदम से बेशरम बाटे, इन्हें बोले कौनो फायदा बाटे? केतनो ही बेशरम हो बोल लियो, लेकिन इनके पल्ले नाई पराला। खाली दई दे दुई शीशी लील ली हैं और ठूस ली हैं और परा रही हैं एक ठू खटिया लेके, एक ठू मोबाइल ला लेके, और कुछ इनके आवाला? नाही, और कुल तू सिखाई दियो, बुढ़ंचो, बहुत बोलत बाटी तू। काहे ना बोली, तोहरे खाली बोले आवाला, हमरे नहीं बोले आवत का? अरे उ कुल छोड़ो, और कहत रहे कि खेतवा में बियावा डाले के रहा, डाल दिए तो, और लई आई, कवन बिया डलबो? हमसे का पूछत बाटू, हम नहीं डालब देउ बिया हुआ, जाओ अपन अपन काम कर लियो, हमसे ना कौनो चीज की उम्मीद रखो कि हम कर दिया, हम नहीं कुछ करब वरब। का मने तू नहीं करबो तब के करी, कैसे जाई करवाई लिए हम? आए घरा तू बाटे हो, तू नहीं करबो तो दूसर केहू करी? हम का जानी के करी के नहीं करी, आग लग जा तोहरे लोग के खेते में जरी जाए, हमें कौन मतलब बाटे वसे। जा भाग, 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 हमरे घर से भाग, भाग, भाग। अरे मने तोहरे कहे से चली जाबे का हम? हाँ, आए बाटे बड़ा। कौन बिया डालत हियो अम्मा, बताई दे तो हमहू तनी कौनो नीक बिया, और वह लाग डलवाई दी हमहू तो खेतवा में। अरे अभी कुछ नहीं आए बाटे। हैं, इनसे कही बाटी, लेकिन ये ढीठऊ सुने तब ना, खाली लील ली हैं और परा रही हैं, और कुछ जाने ली इनके करे आवाला, वह तो कहत रहन जा बिया वाला या डाल दियो, लेकिन इनके कुछ सुनाए तब ना, वह चार ठो पियक्कड़ पकड़ ली हैं और पी हैं खाली बस, और कुछ आवाला इनके। चलो तू ही हमरे संगरिया पी लिया करो, चलो पियाई दी, चलो एक घूंट तुहूँ दे दी। नाही, नाही, तू पियो, तोहार पिए के हमें जरूरत नाही बाटे, समझे कि नाही? तू पियो अपन दारू शराब। हाँ, ये मरी जाबो एक दिन वह पी पी के। हाँ, इतना ताई गिरा परा ना होते तो और कानी काव करते हो। एक हड्डी टूट गए बाटे, चुरमुरा होई गए बाटे, लेकिन अक्किल नाही आवत बा दिमाग में, बद दिमाग कहूँ के। चलो अच्छा ठीक बा अम्मा, कुछ बनाई खाना वाना कि नाही? चलो खाई लो घर ही चलो। नाही, हम नाही खाए बा, हम बनाए बाटी, खाना बनाए ले बाटी, बस वह बचा बा, रोटी बनाए बचा बा, बनाए ली बाटी, हम नाही, हम बनाए बाटी खाना, कोनो बात नहीं, हम खाई ले अपने ही। देख, तोर खाना खाबे हम? तोर खाना खा, भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। तोर खाना खाब हम? छे, मरे लागी तो तोर ना खाना खाई हम। का तू तुहें केहू कहतो नाई बा खाए के, तुहें नाई कहित बाटी हम। कलुआ से भेजवाई दी, सब्जी बनाए रहेन आज पनीरी के, तो कलुआ से भेजवाई बाटी। अरे नाही, उ कुल नाई खाब, गैस बनाई लियाला, हम नाई खाब अब उ कुल, रहे दे, बनाए बाटी खाना, खाई ली बाटी, का होई खाना आखिर, हौदी में डाले परी। पनीर बनाए बाटे, जा, जा, कलुआ से भेजवा, तनी देखी कैसन बनाए बाटे, जा। अबहीं तक तो कहत हैं, तो कहत हैं, "भाग, भाग, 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 नाई चाही।" अब पनीर की सब्जी नाम सुने तो तुरंते चाही, लार टपके लाग। अरे जा, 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 लेके आ, जा, जा। अच्छा, अब लई आई बाटी, तनी भर बैठे दे, बतुआई उतुआई, हवा चलत बा, बयार एतना नीक चलत बा, बैठी तनी भर बतुआई अम्मा से, ओकरे बाद अब भेजवाई दीत बाटी, नहीं तो फोन कइ दियो ना, कहि दो फोनवा अब कलुआ लेते आई। आ चुपाई मारो ये, और वैसे लल्लान रहलिन तू, हैं, इनके हाथे, उनके हाथे भेजवावत बाटी। कुछ ना भेजवाओ वजवाओ बे, जौन बनावा तौन खाई ली हैं। उहे, और कौन सा इनके पचबे कराला। सूत उठ के, सूत उठ के मनई पीस है दारू, सूत उठ के। मनई के सूत उठ के नहाए धोए के पूजा पाठ बिलगाला। और एन्हे दहिजरू पूते खाली बस उहे दारू बिलगाला। उहे ढकोल ली हैं, और तिलक देखो कैसन लगाए बाटे, जैसे लागत है कितना बड़ा पुजारी हुए। इहो नाई सोचत कि लाओ तनी भर सूरज भगवान के एक लोटा जले चढ़ाई दी, नाई कुछ कइ दी, नाई एक ठो अगरबत्तिये जराई दी, भगवान का नाम ले ली। ना, सूत उठ के एन्हे दारू चाही। मने ऐसन नास्तिक मनई हम कहूँ नाई देखे रहे, उहो जल वल चढ़ावत रहे, उहो छोड़ दिए, एन्हे नाई उहो नीक लागत बाटे। एतना नास्तिक है ये, कान कान के दिमाग में भरा जात बा। और तिलक ऐसन लगई है जैसे लागी कितना बड़ा पुजारी हो, कौनो पंडित हो ये। आ जाए दिया अम्मा, तुहूँ बाटी जे जेका करी ते अपने खत्ती करी कि दूसरे खत्ती करी। हम जाइत बाटी बाहरे बैठे, जल्दी से भेजवाओ खनवा, खाई, भूख लाग बा एतना तेज से, तब ओकरे बाद बकैती कर आपन। हाँ, हाँ, तुम भगवती माई लूट के लेके जाए, खाली ठुसई तो जाने लो दहिजरू पूत नहीं के। एक काम करे कह दियो तो हाथ गोड़ लूल लंगड़ होई जाला तोहार। आ चुपाई मारो अम्मा, काहे ऐसे कहलिउ? हैं, नहीं तो यहाँ रहलिन तो दुई चार बात बोला करेन, हंसी मजाक होई जाला। तुहूँ बाटी उल्टा सीधा बोलत बाटिउ। पी लियलिन तब ई कुल बोललिन ना, बिना पिए देहो केतना नीक के बोललिन। हाँ, तुहूँ उनके बात सीरियस लियत बाटिउ। कही तो का बनाए बाटिउ खनवा वनवा, बनाए हयू कि नाई? मने ना तो भेजवाई देई। अरे नाही, नाही बनाए बाटी, खाना वाना बनाए बाटी, कुछ भेजवाए के जरूरत नाई बाटे, बनाए है कुल, अब खाए जाए बाटी बस। ठीक बाटे, तब जाई और कलुआ से भेजवाई देत बाटी सब्जिया, और कही बाटी जौन छोड़े खोई धनवा, तनी हमहू बताई दिहू बियवा, तो हमहू उहे मंगवाई लेबे कोनो बढ़िया। आयु घर ना तो बताई दिहू, तब उहे हमहू तनी मंगाई के उहे डार दिए। मैं जानी तुम्हारी नाई बाटी उतना कुछ खास, तो कैसे बनाई डार दिए, कौन बिया डार दिए, कहूँ बिगड़ उगड़ी जाए तो बिगड़ जाई पूरा। तो ई खत्ती कही बाटी बताई दिहू, नाई फोन करके बतुआई, बताई दिहू हमें, तो उहे मंगवाई दिए, जस मने जस ठीक लागी बस कही दिहू। हैं, जाइत बाटी अब हम घरे, भेजवाई दी सब्जिया। हाँ, हाँ, ठीक बा, जस होई तस बताई जाओ। तो भैया बाबू लोग, चार पाँच ठो कमेंट आए बाटे, पढ़ दीत बाटी, और आप लोग कमेंट करो, जोने आप लोग के हम कमेंट पढ़ा करी। तो पहले कमेंट आए बाटे गुड्डू बाबू के, जोन कहे बाटिन, "वेरी नाइस बड़की जीजी, वीडियो आपका बहुत अच्छा लगता है।" तो thank you so much भैया, कमेंट करे खत्ती, और आप लोग का वीडियो अच्छा लगा, ओकरे खत्ती बहुत बहुत धन्यवाद। और आप लोग ऐसे सपोर्ट करो तो और बढ़िया बढ़िया वीडियो लेके आई। दूसरा कमेंट आए बाटे साक्षी चौरसिया के, तो वह लिखे बाटी, "बड़की जीजी, आपका वीडियो मुझे बहुत अच्छा लगता है, मैं हर रोज़ देखती हूँ, बहुत फनी कॉमेडी वीडियो था।" तो thank you बहिनी, तुम्हें कॉमेडी नीक लाग हमार, बढ़िया लाग वीडियो, तो देखे खत्ती बहुत बहुत शुक्रिया और कमेंट करे खत्ती बहुत बहुत शुक्रिया। हर एक वीडियो में आप लोग कमेंट करा करो और इसे सपोर्ट करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, तो और बढ़िया बढ़िया वीडियो लेके आए, और बड़ा बड़ा वीडियो लेके आए। और कौने टॉपिक पे वीडियो बनाई हो आप लोग बताओ हमें, वही टॉपिक पे वीडियो बनाई। और एक कमेंट आए रहा, ललित चौरसिया कमेंट किए हैं कि आपका वीडियो बहुत अच्छा लगता है कल्लू, आप बहुत अच्छा गाना गाते हैं, और बनवारी काका आपका वीडियो बहुत अच्छा लगता है हमको। तो बहुत बहुत धन्यवाद भैया बाबू लोग आप लोग का कि कमेंट करत हो और आप लोग बतावत हो कि कमेंट कई के कि कैसन लाग वीडियो। वैसे कल्लू और झिनकू बप्पा तो यहाँ बाटिन नहीं, तो यही खत्ती हम ही बोल दीत बाटी। और अइहें अब की तो हम बताइत बाटी कि आप लोग कमेंट करे रहे हो। ठीक बा, चलो बढ़िया लागो वीडियो तो सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो और शेयर कर दियो।